का बात है काका, इतना इमरजेंसी बुलाई लियो, खेत सींचे बा? ये सब आए हैं बाबू, घर में हमरे हिस्सा ले, हमरे जायदाद में हिस्सा। शर्म लागत है, यही सब का हो, बिटिया और दामाद का हो? हाँ, हाँ, बिटिया दामाद अब कहे लाग ना रहे तो ठीक है। भैया। का बहिनी? सब्जी लावे रहा। कवन सब्जी लावे रहा? पनीर ले आओ। नहीं रहे जो पनीर न लाओ, मशरूम ले आओ। दीदी और ननो खाई लेतिन। तब तो अब हम ना लेबे, जब वो तिसरिया रोज पहुंची ना थी तब का हो? अरे ले आओ भैया, खाई ली हैं। नाही, हम बप्पा से पटके ना चलब, वो जान पइहैं तो मरबो करिहैं हमें। ना लाओ, जाओ। अच्छा ठीक है, जाई थे बप्पा से मांगी थे पैसवा, देखी थे दिए थे कि ना। हाँ ठीक है, जा मांगो। रस्ता भरे में है, एका सब मार छितराए के बहाए दी। चाहे जे आवे, फंसाए, सइडियाए ना सकत हम, बांस काट ले हैं बस। ए बप्पा, पैसा दे दियो, सब्जी लावे के है। कौन सब्जी लावे के हो? मशरूम लावे के है। मशरूम? हाँ, वह बहिनिया आवत ही ना, तो कहत रही जाओ ले आओ। तो उन्हें खरती मशरूम लेके अइबो। तब का करी? निरह के ना आवत ही भैया ना, 4-6 महीना पावत ही, ठीक है, मैं हफ्ता में पहुंची रहत ही, जवन घरे हुए कह दो वह बनावे। ठीक है, तब और का, वह धरा है आलू गोभी, वह बनाई है। तो वह बनाए ले, उन्हें अमृत ना हम खवाए पाए भैया। ठीक है, अपने घरे खाए ज्यादा शौकियान हुए तो अशरूम मशरूम और पनीर सनीर, एक से एक फरमाइश सबके बटुरा रहा था। काम पर ना ध्यान दे, खाली खाए मशरूम चाही, फलान चाही, धमाक चाही। ऐसन मोटरसाइकिल रहे कवन फायदा है, जब कहूँ आवे जंग मिलबे ना करे। कहेन ले चलो नैहरे छोड़ आओ तो, लेकिन नाई समझ में आवत है, बस से आवे के पड़ा है। जिलेबी। नमस्ते दीदी। नमस्ते। का करत रहू घरा में? अरे बर्तन धोत रहे। अच्छा, और? ठीक है दीदी। हाँ। पैदल आए भाई? पैदल नहीं, बस से आए हैं। अच्छा, और जीजा? वो कहूँ गए है, उनके मोटरसाइकिल में हमेशा आगिया लाग रहत है, जनते अरे, तब बुझाए का आवे चाहत रहा। अरे, अब तू जले पे नमक ना छिड़को। चलो, ई कुल बात छोड़ो, और मशरूम की सब्जी बनाई हूँ। अरे दीदी, भैया कहना जाओ ले आओ, सुबह है, भैया दिखाई नहीं पड़े भाई कुल। हमार तो किस्मतिये खराब बाटे। बताओ, मने उनके एक जने से कही थे कुछ तो कहीं हमरे पैसवे नहीं बाटे, ये आए थे तो यूं हुआ हाल रहत है। अरे कहूँ गए वही लावा, अब्बा लेकर अइबे करिहैं। चलो ठीक है, देखे थे, इंतजार करी थे और का। हाँ चलो घर में बैठा जाए। जलेबी, ओ जलेबी बहिनी, एक गिलासा पानी ले आओ। का भे भैया? एक गिलासा पानी मांगे ना तुसे। पानी लाए, लेकिन मशरूम वाला आया है। जब जाना थी बप्पा इतना चूल्हा आदमी है, पैसा ना दी तब का करी? मशरूमवा ना लाने तो पनिया ना देबो? ना देबो। सुनो भैया, काहे नहीं लेके आयो? बहिनी नमस्ते। खुश रहो, खुश रहो। काहे नहीं लेके आयो? जब बप्पा पैसा ना दीन तब कहाँ ले आई? हम कहूँ कमाई थे? अब्बा बप्पो को बताई थे, ठीक है? और जब कह रही तब तुहँ लाग नहीं चाहत रहा? जब जाना थी हम कमाई तमाई ना है, आमदनी ना है हमरे पास। तो बप्पा पैसा नहीं दीन है? ना है। तो आवे जो आज बप्पो को बताए थे, मने जब से हमार बियाह शादी कर दी तब से उनका कोनो जिम्मेदारियाँ नहीं बा। जैसे यहाँ आए थे तो टूटी पड़ जाते तोहरो लोग के। ई का कहा तू दीदी, क्यों मर वर गवा है जो टूटी पड़ा है? आलू गोभी बना हुआ है, तू खायो और का? चलो ठीक है, तोहरे लोग से हम नहीं बतो, अब बप्पा का आवे दियो तब बोन बतवाई थे। हाँ तो नहीं बतवाई हम जाई थे। हाँ ठीक है, बैगो ले जाओ, थई आओ। हाँ ठीक। हाँ, काम करत करत हालत खराब है। बहिनी, का हाल? बप्पा, एक बात बताई? का? तो हरदैया और तो तू गोड़ धरत रहो, अब की पूछे तो का हाल है? अरे तो तू तिसरिया पहुंची रहती तो तोहार का गोड़ धरे बहिनी? तो तोहार मूड़ पिरात है का? हमार गोड़ धरो। लियो धइ लिहन बस बहिनी। हाँ। अरे बताओ, हम कह रहे हैं सब्जी बनवाए लो, मशरूम का काहे नहीं बनवायो? देखो, इतना हमरे पैसा बहान आ जाता बहिनी, ठीक है? घर में जौन रखा हुआ है, नून रोटी जौन खाओ। तोरे लोग के कहियो आटत रहा, कहियो नहीं आटत रहा। हाँ, तोरे सबका यह करम रही तो ना आटी जाओ। ना आटी जाओ, हमेशा जब आए थे जब भड़की रहा। ई बताओ हम आई कि ना आई, बताओ ई। आओ काहे ना? आओ काहे ना? जब आए थे तब गुस्साने रहत हो। हाँ, तब हम आवे खरती रोकेन। रोकेन। और एक बात बताई दी, हाँ। यहाँ हमरो हिस्सा है। अरे हिस्सा है दादा, बस। हाँ। जा, हम फालतू लड़ ना पाई। लड़ ना पाई। बिटिया बेटा रहो हुआ ना तो जुड़ते खेत देत जाती अपने घरे। जिलेबिया रे, ओ जिलेबिया। का बप्पा? खाना बनायो? हाँ, आलू गोभी बनाया नहीं। लाओ खाई तो दो कवर। हे जिलेबी, हाँ, बप्पा दीदी। खाना नहीं देत है। ये का रे? जब तक मशरूम ना लेंगे वो तब तक खाना नहीं। का? मने मशरूम जरूरी है कि आज इन बनाए? हाँ, जरूरी है। जाओ देवी लोग, तोरे खाई लो, हम ना खाबे बस। ना खा तब्बे नहीं खतू। मूड खराब कर दिया थी। मशरूम खाइए तब्बे खाना बनी, ना तो ना बनी। ये बिटिया हुए, लड़के के बराबर ही करत ही। खाना मैं ना खाए दे। रुक जा, तूका बताई था, हम अपने घरे हिरके ना दिया तूका। ओ जलेबी बहिनी, हियाँ आओ। का भैया? खाना ले आओ। ठीक है, लेके आए थे। बड़ी भूख लाग है आज। हेलो भैया। अरे सब्जिया का भवा? सब्जिया दीदी उघाई दी। तो ये हम भरता खाबे? दाल भात भरता रोटी खाते हो ना? इहो नहीं मिली। ठीक है रे, लाओ हम खाबे। नहीं मिली इहो खाना, ठीक है? मशरूम लेके नहीं आए। तो मशरूम ना लेबे तो खानवा ना देबो। हाँ, नहीं मिली। जब पप्पा के नहीं दिहन तो तुमका खाई दिया? एक बात बताई दीदी, खानवा दियो तो बताई, अकड़ अपने हियाँ दिखायो। ये देखो, खानवा ही ना दे है, मशरूम खत्ती। ए बहिनी, हियाँ आओ तो। का हुआ? आज तक हमार बाप ना थरिया टार पाइन हमरे सामने से, तू कैसे टार ले गई? टारब तो। ऐसे टारबो, न्याव छाटे कोई तो अपने घरे छाटे, हियाँ ना चली तहार कुछ। अपने घरे वरे ना करो, ठीक है? ये हमरो हिस्सा है, तोहरे बराबर है। कवन हिस्सा है बताओ तू? ये घर में हमरो हिस्सा है। तो ये घर में कवन कौन है? तहारे यक्को हियाँ ना है, लिए कोई तो जाओ जीजा से लियो। अरे वही पप्पा से लियब, हम लियब, ठीक है? अरे ये सब तोहरे हियाँ चली, हमरे हियाँ ना चल पाई, जाओ अपने घरे, समझियो? तो हम कहा तो जाए अपने घरे? हाँ जाओ। तोरे लोग के बात खाली गया, ठीक है? अब हिस्सा हम लइके रहा, ठीक है? देखी तो कवन जाए हिस्सा तो है, लेकिन लइके रहा हिस्सा। ए जिलेबी, लइया तो हमार बैगवा। ला जिलेबी, इनका बैग दियो जाए। का तोहरे दोनों जने लड़े में वहाय दिया था? कुछो ना लड़ी थे, बड़की हिस्सा लिए वाली बनी ही। अरे तो का भैया, बिन फोकट में लड़त हो? मशरूमो ना लाइन, वही कत्ती झगड़ा करत ही आई का हमसे, खनवा टार लेनी। तो काहे ना लेके आया रहा? काहे ना लाया रहा? दियो उनका बैग जाए और कुछ ना। ना दीदी, आज है कहूँ। जाओ अपन बैग उठाओ, जाओ अपने घरे। अरे भैया, का दिमाग खराब करे रहा था हमेशा? अरे दिमाग नाहीं खराब भय बा, हमार खराब होइ गया खुद, ठीक है? और हम तो चली तो जाए थे, लेकिन जब भी आइब ना तो हिस्सा लइके रहा, ठीक है? हाँ जाओ। हमहू लइ लिए भाई। तब सभे लइ लियो, 5 बीघा खेते मा। हे सुनो एक बात, नोट कर लो कि जब भी आइब ना तो हिस्सा लइके रहा, ठीक है? अरे जाओ जाओ, आयो बड़की हिस्सा लिए वाली बनी, देखी तो कौन मेरे तो हिस्सा लइ लिए तू। एक जनी तो और कचुआई ही, तीसरे दिन नैहरवे जावा करत ही, पूरा काम काज हम्मे करे के पड़त है। अलगही मूड खराब किहे रहत ही। का करत है? तोका नाहीं बिलकात है, का करी थे? घूम आए नैहरवा से, पैठारी नाहीं लाग का? हे, ऐसन ना बोलो, ठीक है? तब कैसन बोली? हम बताई दी, सुबेरवा तुहूँ चले के है। का करे हम्मे चले के, मोहान है का? मोहान नाहीं है, हिस्सा लिए के है। कौने चीज के हिस्सा लिए बा? हुआँ तहार का रखा है? वो हमरो हिस्सा है, ठीक है? चलबो कि नाहीं चलबो, ई बताओ। मने 4-5 लाख रुपए के धन है? हाँ, हाँ। तब चलब काहे ना भाई, जब पैसा मामला रही तब तो चलबे करब। हाँ, तब ठीक है, चलो। सत्यार मचात रही तब नीक उक नाहीं लागत रहा। सत्यार में नाहीं जा रहे, हिस्से में आते जात रहे। चलब, ठीक है, ठीक है, काल चलब। हाँ, ठीक। खाना ना खाए लियो, बनाए के तो रखे ना है। अरे भाई, ना सुबियर भाई, कहाँ रह गई हूँ? चलो भाई, टाइम लागत है। अरे, नहा धोत रहन, तैयार भयन, और हमसे ज्यादा तुहीं जल्दी आन है। हिस्से की बात है ना, बैठो। तो उम्मीद है कि मिल जाई? हाँ, हाँ, एकदम 100% है। ठीक है सर। अरे दीदी, नमस्ते। नमस्ते। जीजा, नमस्ते। नमस्ते। का करत हो जिलेबी? इहे झाड़ू लगावत रहेन। अच्छा। हम चली गए रहन तो कुछ कहत रहेन? अरे दीदी, दोनों जने बहुत दिमाग खराब कर दीना हमार। हाँ। हाँ। अब क्या हिस्सा लइके तब जा। मानो ना दीदी। हाँ, ठीक है। हाँ। और ते हमरे ही ओर से रहे। हाँ, एकदम। देखो, जैसे आज तू इनके साथ देबो तो काल तोहरो बियाह शादी होइ जाई, तब तोहरो हिस्सा पइबो। हाँ, ये तो बतिया सही कहत हो जीजा। हाँ, तो हमरे सबके साथे रहो। हाँ, तोहरे सबके साथे रहबे। चलो हो। हाँ, ठीक। हे, उठ तो, बैठो तो, अब ये खटिया हमरे हिस्सा में बा। हम ही एक बाजी भगाने समझ में ना आते तोहरे ना। अब की कपड़ा लत्ता लइके आए, अब की एक रूम ले अब, और वहीं रहब। तुहूँ बेशरम होइ गए हो जीजा। हमसे बदतमीजी ना किहो ना, खींच लपोटा मारब पर मूत मरबो। रुक जा, बप्पा के बुला लेकर आई। हाँ, जा, सारे। जा। जीजा होई नमस्ते ना किहो, बुला के लावत है। अब हिस्सा पइबो जब इज्जत करते ना है कुल। अरे मिली ली, अब कैसा नहीं दी है। अब लइके आई, तब्बे दम लिए है। घरा भर सियान है, तब साली जी तुहूँ सियान है, कुछ खातिर भाव करो। अरे जीजा रुक जाओ, लइके आए थे पानी। अब कहो। का? हिस्सवा, हिस्सवा तो कहे ही हूँ। हाँ? हिस्सवा कौन में लेबो तू? अरे हम लेबो का, हम जानित है। बतइबो, हमहू जानी। अरे जौन प्रधान नाहीं हैं, हाँ। उनसे हम बतुआ कर लिया। अब जाना तो कानून चला है अब कि लड़की भी हिस्सा ले सकत ही। अच्छा, हमसे ज्यादा जानकार तो तू ही होइ गई। अरे तो तुसे ज्यादा पढ़े नाहीं है? अरे ठीक है, बेइज्जती ना करो फालतू में यहाँ। अरे के यहाँ बैठा जौन बेइज्जती करीत है? अरे होइ सकत है केउ सुनत हो भाई, सर ससुरार हुए तो एकर मतलब थोड़ी ना है कि इज्जत उछलबो। नाही, इज्जत तोहार काहे मने हम उछालब? हाँ, जानित है तू मास्टराइन हो। कहो, हाँ। 5 बीघा है नहीं खेतवा? हाँ। तब तो 1.5-2 बीघा के तो मालिक रखाई। हाँ, तब का? कवन हिस्सा ले आए हो बाबू यहाँ? अरे बप्पा आए गए पर। अरे तो आए गए हो, ये जब हिस्सा है तब का? अब दुआ पे लगी सब खतम ही से। कवन हिस्सा तहार धरा है यहाँ? और ज्यादा तू चपर चपर ना बनो। तू चुप रहो तो। केस हिस्सा रखा है भैया? केस हिस्सा रखा है? हाँ, तोहार बाप एको अंगुर दे गया है हम्मै? हमार बाप ना, हमरे मेहररुआ के बाप दे गया है। ये वाला ठेव मुँह पेल दियो। देख ले, देख ले बेइज्जत। ए, काहे बप्पा? काहे? काहे मने बेइज्जती करत हो? मने देखो सर, चपर चपर तो हमसे जबान लड़ावत है। कहीं का गरन हिस्सा लिया तो लिया। कहीं कोना बनवाए के बहिनी? बनवाए ना गए, तोहरे में हिस्सा है हमरो। हिस्सा उस्सा शादी ब्याह कइ दिहन, सब कहानी खतम हो, अपने घरे हर हिस्सा लिहो। कानून आवा है, बिटिया हिस्सा लइ सकत ही, तू नाहीं जानत हो भाई, बूढ़ पुरनिया हो, तू का का पता है? हमरे आगे बिटिया ज्यादा छटकऊ ना। ज्यादा बिटिहनी वाली बात हमसे ना कहो, ठीक है? मौके पे यहाँ प्रधान है तब हिस्सा मिली। प्रधान दे दे हैं? और? हाँ, प्रधान है। तब यहाँ प्रधान अपने घर से हिस्सा दे दे हैं। एक काम करो, जा प्रधान खेत सींचत है, ठीक है, उनका तू खेत सींचो, प्रधान के यहाँ भेज दे तो। हाँ, हाँ, प्रधान उरधान जानत है कानून के बारे में। जानत है तो तू हमें ना बताओ। उठ सारे, उठ, खटिया पे की उठ। अरे दिमाग खराब होता है। जा बप्पा, तू ही मेरे कहा तो जो मेरे मने जैसे कुकुर भगावत है। तब मने वो हो उठत ना, कहा था कि इज्जत खतम होइ गई। इज्जत खतम होइगा, तब हिस्सा है तो सोता है। खत्म। हिस्सा है तोहरे सब। अच्छा ठीक है, लिहा हिस्सा, देखी तो प्रधान आवत है अपने में के दे दे। लिया, लिया, देखो जा। मने हिस्सा ले आई हुआ हो, बताओ कौने बाती पे तू हिस्सा ले चली आई? जौन आई था तब तोरे लग गुस्साने रहा थी वही खत्ती। कौने बाती, कौने बाती? हाँ। तहार बिटिया हुआ, तू पैदा किया हो, हिस्सा है। हिस्सा है तो मूड़े तांडव ना करो, ठीक है? कौनो हिस्सा उस्सा ना है, लड़कियन का हिस्सा होत है, बिटियन का कौनो हिस्सा ना होत है। शादी ब्याह करो बस अपने घरे। एक हिस्सा हमरे पहले बांट दिया, पहुंचा के खटिया हमार, ओकरे बाद में दुई खटिया रहा ना, एक ठो तहार होइगा। हरामी सारे, आवे दे प्रधान का ना, तोहर बाप यहाँ खरीद के धई गया खटिया बिस्तर सब। हमरे मेहरारू के बाप धरी नहीं हो, का परेशान हो तू झूठे? कैले बदतमीजी। जाओ, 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 अपन काम करो। तू परेशान ना होए हो, हम तोहरे लग से। अब चुप रहने है, लठिया मुँह हूर दिया बाप। देख लो, बदतमीजी करत हैं, अब मूड सनकत है हमार। जाओ बप्पा, जाओ तू। प्रधान है तब न्याय होई। बैठी त हम जाब का। उठाओ ऐसे, जब बढ़ चुका तब का बैठत हो? अब तुम क्या है, प्रधान है, जब बढ़ जाए तब लिहो हिस्सा। काका जय राम। जय राम प्रधान बाबू, बैठो। और का हाल? बढ़िया है। जय राम प्रधान, का हाल? जय राम, जय राम। बढ़िया है, बढ़िया है, ठीक है। का बात है काका, इतना इमरजेंसी बुलाई लियो, खेत सींचे बा? ये सब आए हैं बाबू घर में हमरे हिस्सा ले, हमरे जायदाद में हिस्सा। शर्म लागत है, यही सब का हो, बिटिया और दामाद का हो? हाँ, हाँ, बिटिया दामाद अब कहे लाग ना रहे तो ठीक है। चुप रहो, अच्छा। का हो बहिनी, यह मेर काहे का करत तू? ये मेर काहे करी थे, यहाँ आई थे तो उनके लोग गुस्सा आती, तो हमार हिस्सा नहीं है यहाँ? काहे गुस्सा आती? प्रधान बाबू देखो, गुस्सा हमें तनी भर नाहीं लागत है। हाँ। आओ आराम से, जौन हमरे अटे जुरे, जौन खाओ पियो, आराम से रहो। नहीं, अब बाबू तोहार पनीर के आर्डर, मशरूम के आर्डर जब हमार नाहीं पहुँचे तो तू काम कहाँ खवाए पाए? और साल दुई साल में, महीना दुई महीना में आओ तो सभे खवाए ली बाबू। तब? ये हमार भी तमाचा हो। जाओ बाबू। अरे घर खात ही रोज तो हियो खाई ना जब आई तब। नहीं ठीक है बतिया, रुका रहो। हाँ। बाबू देखो हमारा औकात ना है। और तू तेसरिया पहुँची रहा तो हम तेसरिया कहाँ खवाए पाए बाबू? नहीं, नहीं, सही है। तो बहिनी, अपने घरे खात हू, तोहरे घरे रहे, अब इनके नाय है, उतना कमाई पहुँच नाय है, तो कहाँ से ले हम बताओ? बताई, हमार भैया जौन है, हाँ। वो कहत है, "जा अपने घरे न्याय छाटो, ई करो, ऊ करो", उनके बतिया के हमरे बहुत बुरा लाग है। अरे, तो लड़का ही बुद्धि है, काहे परेशान होती है इतना? तू वसे बड़ी ही कि नाय ही? बड़ी है, लेकिन तो हम हिस्सा लिया। अरे ठीक है, मान जाओ बहिनी, इतना यह में नाय करे चाही, तोहरे हुआ नाय है। अरे प्रधान बाबू, हाँ। ये हिस्सा कौने बिना ले है? इनका भैंसों का बाप यहाँ लेके गए रहा है एक अंगूर। उल्टा ना बोले, नहीं तो आप इज्जत जो गई थे, अब हाथ उठ जाई। क्या का? अब बहिना मार दे। अरे रुको काका, हम बताई, रुक जाओ। भैया मान जाओ, तोहरे हुआ नाय है घर द्वार? हमरे है घर द्वार, लेकिन इतना टाइम खर्चा के ना तो हिस्सा तो लेबे करब। टाइम खर्च तही मान जा, बड़ी बड़कवा ही। नाय मान प्रधान जी, अब लिया। अरे, तेरे हिस्सा कैसे लेबो? यहाँ कोई एक अंगूर लेके ना जाए। चुप रहो काका, समझाई थे हम। तोरे एक ठो छोट बहिन ही, एक ठो भाई है। वो ले हिस्सा, हम हो लिया। अरे तो भाईवा के मुँहा तो देखो, वो आपन मेहरारू लड़का लाई तब कैसे खवाई पियाई? हिस्सा लागी। तो आपन हिस्सा लिए ना, का दिक्कत है? अरे तो वही 5 बीघा हम कई पूरा लगइबो भाई? कई पूरा लागी? दो, दो चार और एक पाँच। एक एक बीघा मिली, नहीं, नहीं हो हिस्सा लगाए हैं भाई। अरे तू यहाँ हमरे यहाँ हिस्सा ना लगावे, ठीक है, सब हमरे नाव है। एक अंगुर, एक टुकड़ा ना पइबो। अब भाई प्रधान खोपड़ी खराब करी, अब चार लाठी मारो, भगाई दो। प्रधान जी, उन्हें बताओ। यहाँ आओ। का? मारो गरियाओ ना, सरकार नियम निकाले है, समझो? कौन नियम? यह है कि बिटियों के यहाँ हिस्सा देक परत है आजकल। का बात करते प्रधान? हाँ, कौनो मेर के मनाई दनाई के भेज दियो और झगड़ा लड़ाई ना करो, बात हमार समझो। उटपटांग बात बोलत है प्रधान। बहिनी, देखो, रिसियाओ ना, खुशी मन से आओ और जाओ, ठीक है? और ई झगड़ा लड़ाई ना करा करो। कह दे प्रधान इज्जत से अब चुपचाप अपने घरे चला जाए और ना रहे के तो भैया जौन बने खुने वका खाए और ना तो जाए। ना समझाए दिया ना रही हैं। बहिनी, खुशी से आओ जाओ, या पर राजी रहो, काहे कि यहाँ तोहरे सब झगड़ा लड़ाई ना करो। अरे प्रधान जी, सहूलियत से कहें तब तो हम माने के राजी है ये है। का माने के राजी हो? अबहीं तक नियम नाहीं जाना रहे, तब एकदम बाघ बना रहे, और अब एकदम सियार बन गए। अब हम तब जग बहा देबो। तुम जग बहा देबो? पौनहा, काहे का यहाँ झगड़ा लड़ाई करत हो भाई? अब इतना बढ़िया बैठा है काका, तो हुआँ उड़ा हो। अगर तू हिस्सा ना लियो तो तोका हम घर मा ना रहाई देब। का करे हमारे इतना बेइज्जती करवाई? लियो बप्पा, तब अब देख परी। का देख परी? हम इनके बाप साहब है। अब तू इतना तेज तेज चिल्लात हो जैसे कि घर का मनई होबे नहीं करे। काका तनी नॉर्मल रहो, नॉर्मल रहो भाई। अरे प्रधान बाबू ठीक है, पूत बराबर मानत रहन यार, आज ई सिला दिए थे सब। हम का सिला दी थे? जो नियम कानून निकल गया ओकर पालन करे के पड़ी। अब देखो हमें खटिवा पे यहाँ ना बैठे दिए थे, ढकेला थे, कहते जाओ हमारा हिस्सा है। तो बहिनी तू मनबो ना है। अब हम ना मानब, जो घर ही नहीं लेके जाइए तो हम कहाँ रहा? तो भाई, बतिया तो सही है। तो काका ना हो, देखो कोनो मेर के निपटाओ भाई, अभी कैसे मामला बाझा था? नियम है प्रधान। नियम है। तो नियम है बाबू, तो ले लें आपन, ठीक है, लेकिन फिर हमरे दुआरे पर अगर इन गए जिंदगी में यहाँ, ठीक है, मरे लागे तो एको परिवार के यहाँ हम एक तुनका ना दियो। तो यही मेर का हुआ था, आजकल बिटिया आपन देखिए, वहाँ आपन ले लेती जमीन, बेच के आपन खर्चा पानी करत ही। मरे लगी है तो इन्हें सबका पानी ना पूछब, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ऐसे सुनो, अब तोहरे दुआरा खाली करो, ठीक है? और ओकरे बाद में हमसे हुआँ कोर्ट में हम मिले, जौन तोहरे हिस्सा पे यहाँ बैठा था, जौन तोहरे नाव हाँ, तो का लिख दियो। छोड़ो दुआरा हमार, निकलो। चलो। मैं तो प्रधान निकलो। जाओ बहिनी, जाओ, चलो, जाओ। ये का जिम्मेदार क्या हुए प्रधान? तोहरे जिम्मा पे यहाँ छोड़ के जाई थे, इन्हें लेके आयो। अरे, हम तोहरे जाए न कटा ना आए हैं, ठीक है? हम आए के अपने मुँह से बयान देबा ऐसा और लिखा है। हाँ, ठीक है, ठीक। हमरे मौजम हो, परेशान ना हो, ऐसन कौनो चीज हम होए ना दी थे, ठीक है? ना पता रहा प्रधान बाबू, हम ये सब नियम हुआ। चलो, जूता बाहर पहिरब। का करबो, सरकार के रोज एक एक नवा नियम निकरा करत है। बाबू, अब ना जानत रहे ना ऐसा, ठीक है? हम सोचे ना कि बड़ी बिटिया हो घर में तो हमरे पूत बराबर है। नहीं, दिक्कत तो है, है ही। वह हमार मजबूरी ना है समझिन बाबू। सही है, सही है, दिक्कत होइगा भाई। चलो ठीक, कौनो बात नहीं। अच्छा चली थे खेते में, यहाँ पानी चलाए रहे, लड़कवा तोरे हुआ है खेतवा में। ठीक है बाबू, चलो और का। ठीक है। जय राम बाबू। एक जनी बची ही, इनहू खिस्सा चाही, शादी ब्याह कइ देब, इनहू अइहें काल का तांडव मचइहें। अरे ठीक है, कौनो दिक्कत ना है, लइ लिहो बहिनी आपन सब राज रियासत जवन मिली, दोबारा कहे लायक तो न रहबो। खत्म।